माय गॉड, ओ ये क्या होती? हमारे हियाँ केक कटे से पहले पड़ाका दगा था। ओ माय गॉड, मेरे दुबई में तो ऐसा नहीं होती। हमरे हियाँ ऐसे होता। बहुत अच्छी सुगंध होती। इका सारे का धाता नहीं है का? अल हबीबी, कितनी लेट होती, ये लोग अभी तक क्यों नहीं आती? मेरे दुबई में तो वैसा नहीं होती, मैं इतना देर किसी का वेट नहीं करती। थोड़ी देर और लगती और क्या बताती, मेरे को आज इंडिया पूरा घूमने को मंगती। फोन लगाती इन लोगों को तो बताती। हेलो, किधर होती तुम लोग? आती? ओ, आओ, आओ, आती, आती, आओ जल्दी आती। हाँ, मैं इधर ही कब से खड़ा होती। हाँ, ठीक है, आती, आती, आती। आगे शेख साहब। ओ, तुम लोग ही होती? हाँ, शेख साहब, वहीं से। हमको घुमाने ले चलती? हाँ, हाँ, वहीं से इंडिया। घुमाए। अच्छा, इंडिया ना? हाँ। सलाम, सलाम, सलाम। सलाम, सलाम। तो चलिए, आओ, चलती हम लोग। चलो, चलो। शेख साहब। ये क्या होती? ये हमारे घर का फॉर्च्यूनर है। ओ, ऐसी मेरे दुबई में तो ऐसा नहीं होती। हमारे इंडिया में ऐसा होते हैं। अच्छा, ऐसा होती? हाँ। मस्त होती जी, मस्त। मस्त है, मस्त है। बैठो, बहुत तेज जाती है। कैसे बैठती इस पर? बैठो, आगे, आगे बैठो। आगे बैठती? हाँ, इधर से, एक ही आवे, एक ही। इधर से? हाँ। ऐसे? हाँ। कैसे? ऐसे बैठा, बैठा। ऐसे, ऐसे। ऐसे? हाँ। ऐसे? हाँ। चलती है? हाँ। चलो, बैठो। फिर चलती। एका पकड़ ला, नहीं गिर जाबे। ओ, ऐसी है, हाँ, ऐसे पकड़ती? हाँ, बैठा थे, चलो, बैठा। चलती, चलती। ये तो बड़ा मस्त होती। हाँ। इस पे हवा भी लगती। लगता है। हाँ, हवा लगती, हवा। बहुत अच्छा। धूप भी लगती। धूप भी लगती है। हाँ, चलती, चलती। अल हबीबी, अल हबीबी, अल हबीबी। पकड़े रह, नहीं गिर जाबे। चलो, चलो, चलती। पकड़े रह। शेख साहब उतरा, आइ गए। ओ, आ गई? हाँ, हाँ, आइ गए, आइ गए। ओ, आ गई। आइ गए। यहाँ क्या होती? यहाँ से शहर स्टार्ट है। शहर स्टार्ट होती? ओ माय गॉड, मेरे दुबई में तो ऐसा नहीं होती। लेकिन इंडिया में है। अच्छा, ओ माय गॉड, वो क्या होती? शेख साहब, हुआँ केक बनत है। ओ, ये बहुत अद्भुत तरीके से केक बनती। मेरे दुबई में तो ऐसा केक नहीं बनती। हमारे हियाँ ऐसने बनत है। क्या बात करती? हाँ, ऐसने बनत हमरे हियाँ। मेरे को ये दिखाती, मैं तुमको सोने का बिस्किट देती। हुआँ जिन जा। क्यों नहीं जाती? अभी वो मारेगा। अरे यार, ऐसे कैसे मारती? नहीं मारेगा। मुझको देखने को मंगती, मैं चलती उधर, आती तुम लोग मेरे साथ। अच्छा, चलो दिखाएं, चलो। शेख साहब, आराम से चला, इंडिया की जमीन ही है। ओ, ऐसी? हाँ, इंडिया की जमीन है। इंडिया की जमीन बहुत अच्छी होती है। हाँ, बहुत अच्छी। मेरे दुबई में तो बालू बालू होती। हमारे इंडिया में ऐसे होता है। हाँ, यहाँ पर तो एकदम ठोस होती। हाँ, हमारे हियाँ ऐसने होता। अच्छा, चलती, पहले उसको देखती तो बताती। हाँ, चलो, चलो। ओ माय गॉड, ओ ये क्या होती? हमारे हियाँ केक कटे से पहले पड़ाका दगा था। ओ माय गॉड, मेरे दुबई में तो ऐसा नहीं होती। हमरे हियाँ ऐसे होता। बहुत अच्छी सुगंध होती। इका सारे का धाता नहीं है का? ओ, तुम यहाँ पे क्या करती? ए यार, पागल ओगल है का, तू लिया के आया है का? क्या बोलती ये लोग? सेठ साहब, वो तोहार तारीफ करता है। ओ, ऐसी? हाँ, ऐसे। बहुत अच्छा व्यक्ति होती। हाँ। इससे मैं पूरा डिटेल पूछती। हाँ, कैसे, पूछ ला। कैसे केक बनाती? पूछ ला, पूछ ला। हाँ। ओ जी, तुम ये कैसा करती? पैंटो खोला, निचवा हाथ डाल बैठ जा। ओ माय गॉड, मेरे दुबई में तो केक बनाने के लिए बड़ी बड़ी मशीना होती, यहाँ पे तो एकदम सिंपल होती। या तुम मेरे साथ दुबई चलती, मैं तुमको गोल्ड का बिस्किट देती। ये क्या होती है? सोना जानती, सोना? हाँ, सोना जानती हूँ। मैं तुमको सोना देती, तुम मेरे साथ दुबई चलती। ये कैसे आदमी लाया है यार, एका भगावा यार, नहीं भाई तू लतिया हो जाबा, नहीं मारब। हटावा यार इनका जल्दी, नहीं भाई। क्या कहती? शेख साहब, वो कहत है, भाग चला नहीं, हमहू के मार खउबा, तुहू मार खाबे। ऐसा ये क्यों कहती? भाग चला नहीं, वो हमहू के मारी, तुहू के मारी। चलो शेख साहब इधर से। क्यों कहती? अरे तुम लोग मुझे कहाँ ले जाती? अरे, मुझे उससे विधि जानना होती। अरे सारे पागल, चला नहीं, तुहू मार खाबे, हमहू मार खवाबे। अच्छा, फिर मुझको दूसरी जगह घुमाती ना। हाँ, चला घुमावे दूसरी जगह। चलो, चलती फिर। हाँ, चला। वल्लही, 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 चलती, चलती। ओए, वल्लही, वल्लही, ओए, वल्लही, वल्लही। ओ, रुकती, रुकती, रुकती। क्या हुआ? रुकती। ये क्या होती? ऊ शेख साहब। हाँ। वो हमारे खिया के थाली होती, खा के बहा देते हैं। क्या बात करती? हाँ, हमरे खिया खा के बहा देती लोग का। मुझको देखने को मांगती। हाँ, देख लो। आती तुम लोग मेरे साथ? हाँ, आए रहे, आ रहे। आती, आती। आवत है। आती। बहुत इंडिया वाले अमीर होती। हम सब बहुत अमीर है। किसका बना होती? शेख साहब, ई सोने का बना है, सोने का है। ओ, गोल्ड, गोल्ड। हाँ, हाँ, सोना। ओ, इंडिया वाले बड़ी अमीर होती। हम सब बहुत अमीर है, खा के फेंक दी सोना वोना। अरे, दुबई में तो ऐसा नहीं होती, दुबई में तो सोने का प्लेट होती। हमारे यहाँ ऐसा होता है। वहाँ तो सब बचा बचा के रखती। नहीं, हमारे इंडिया में ऐसा होता है, खा के फेंक देते हैं इसे। इंडिया वाले बड़ा अमीर होती। हम लोग बहुत अमीर हैं। बहुत अच्छी, बहुत अच्छी। हाँ। अपने दुबई में जाती, मैं सबको बताती। हाँ, बताना। चलो, चलती। चलो। फेयर लवली बंद करो। फेयर लवली बंद करो। फेयर लवली बंद करो। हाय, हाय। हाय, हाय। हाय, हाय। हाय, हाय। हाय, हाय। ओ, रुकती, रुकती, रुकती। Oh my God, oh my God, ये लोग कौन होती? हमारे इंडिया के भविष्य है साहब। ओ my God, India का भविष्य तो बहुत उज्ज्वल होती। शेख साहब, शेख साहब। क्या होती? इंडिया की लौंडियाबाज होती। ओ my God. ए, खड़ा हो बे, खड़ा हो, देख, के आटा बे। कबे, कबे, के आटा दिमाग खराब करे है? दुबई के शेख हैं, इनके पास बहुत धन दौलत है, बहुत अमीर हैं। ओ, मेरे पास गोल्ड होती, गोल्ड, गोल्ड। सोने का गोल्ड होती। सोना, सोना। ना, बिस्किट होती, सिक्का नहीं होती मेरे पास। दुबई में सोने का बिस्किट चलती। इधर सोने का सिक्का बोलता है। ओ, ऐसी? हाँ। मेरे पास भी एक होती। इसको पकड़ो पहले। निकल, निकल पहले यहाँ से। क्या? जा रहा हूँ, मैं जा रहा हूँ। ओए, क्या? मुझको क्यों यहाँ छोड़ के जाती? सोने के सिक्के पहले इसके देख। पंचू यार, लागत है आज मालदार पार्टी है। इसको झरियाओ, झरियाओ। ए, ये क्या करती? ओ, मेरा तो ये पैंट उतरती। इंडिया का ये सब काम है कमाने का। ये इंडिया का काम है? ये कैसे कमाती? ऐसे ही हम लोग कमाते हैं। यहाँ तो बहुत अद्भुत तरीके से कमाती। हम लोग का यही धंधा है। काम है। मेरा मोबाइल देती। ये दुबई में का स्पेशल होती? दुबई में फिर से तू जाके ले लेती। सोने का सिक्का किधर रखती? सोने का सिक्का? हाँ। वो इधर होती। ओ, क्या करती तुम, निकालती? ओ, सोने के सिक्का मिल गए। मिल गए। मिल गए। हमारा सबका यही धंधा है। धंधा क्या होती? इंडिया में कमाने का ट्रिक होती। ये तो बहुत अद्भुत ट्रिक होती। सनी, सनी। हाँ। ये शर्ट मुझे पसंद है। अरे, ले ले इसका। इसको उतार, उतार, उतार। अरे, ये क्या करती यार, तुम लोग क्या करती ये लोग? तू चल बे, उतार, उतार, उतार। नहीं, रुक, तू उतार के दे। अरे, रुकती यार। उतार के दे। बड़ा महंगा शर्ट होती है, दुबई में जो है बहुत कीमती होती। हम लोग का यही काम है। अरे यार, तुम लोगों का बहुत डेंजरस काम है। इंडिया तो यही काम है, मुझे पसंद आ गया। चल, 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 चल। अरे यार, कहाँ जाती है? ओ my God, Dubai के लोग तो ऐसा नहीं होती, इंडिया के लोग तो बहुत भयानक होती। मुझको साला नंगा कर देती। मैं दुबई जाती तो बताती, इंडिया के लोग बहुत डेंजरस होती, कभी नहीं जाती। मैं जाती या दुबई जाती, इस हालत में जाती, दुबई वाले मेरे को क्या कहती? मैं दुबई का एकदम अमीर होती, मेरे पास बिस्किट होती और यहाँ की कंगाल हो जाती। अल्लाह बचा लेती मुझको।